लेतिन, देख लेतिन तो जानो तीरथ यात्रा हम कइ लेतेन। उहे ताकत हई रह, न जानी कहाँ रह गई दुनो परानी। सुने खातिर हमार कान तरसत बाटे, जल्दी से आवे, खुशखबरी सुनावे। अम्मा, हम आइ गएन घरे। आइ गए बेटवा, तोरे दुनो जन के हम राह देखत रहन। चेकअप करायो पतोहिया के, का बोलिस डॉक्टर, कितने महीना के बाटे खुशखबरी? अरे सासू अम्मा, कैसन खुशखबरी? कौनो खुशखबरी बरी नाई बाय। उ सुबहिया बताइ गए ना कि सिर दर्द हुअत बाटे, तो सिर दर्द देखावे गए रहन। काहे दर्द हुअत है? 2 दिन से पिरात रहा। हाँ अम्मा, उ मलकिन के एसिडिटी होइ गया रहा, वही से सिर दर्द होत रहा। डॉक्टर दवाई वाई दिया हइन, कहिन कि 2 दिन में ठीक होइ जाई। ओहो, तोहरे लोग तो हमार मने तूर दिहो। हम यही आस में लगाई बैठा है कि अब तोहरे लोग अइबो, खुशखबरी सुनइबो। का बताई, तोहरे लोग के भी लड़का बच्चा देख लेतन त बड़ा नीक रहत। अरे सासू अम्मा, कौन उमर समय बीती गई, 2-4 साल होइ गए शादी के, लड़के बच्चे नाई हुअथिन, टेंशन आनियो। अब इन 6-7 महीना तो भय बाटे बियाहे के, होइ जइहैं। हाँ सासू अम्मा, जेठानी जी सही कहत बाटिन, आप टेंशन ना लियो। लियो अम्मा, खाना खाओ, दवाई दर्पण खाओ और आराम करो। हाँ दुलहिन, लाओ खाई लियो। लियो अम्मा। चलो तोहरो दुनो परानी खाए पी लियो, ओकरे बाद फिर तोहरो लोग थोड़ा आराम कर लियो, आवत है दवाखाना से थक वक गए होबो। हाँ भौजी, चलो परसों आइत है। एक महीना बाद। हे हो। का जी, होई गा बाटे खाना, बैठो परस दी थे, खाई लियो। नहीं, हमें खाना नहीं, हमें कुछ बात करे क है तूसे। का बात है, बोलो। उ जौन हमरे ललका से मिलके बोले रही कि हमार उनके शादी करेबू, तो ओकरे बारे में कुछ सोची उची? नाही जी, अबहिन तो नाही सोचन कुछ। का सोचत विचारत है देवर बबुआ, देवरानी जी, हैं? अरे भौजी, कुछ नहीं, कुछ तो नहीं, कहाँ कुछ सोचत विचारत किए बाए। देखा देवर बबुआ, अगर तोहरे दुनो परानी कहूँ घूमे में जाए के बारे में सोचत हो, तो हिचकिचाओ ना, एकदम बिंदास होई के जाओ, घूम टहरी आओ। अरे जेठानी जी, कहूँ घूमे टहरे के बारे में हमरे सब नहीं सोचा जात है। अरे का करत हो तोहरे लोग, आज खाना पानी मिली कि नहीं? अरे सासू अम्मा, काहे नहीं खाना पानी मिली? हे सासू अम्मा, हम का कहते कि देवरानी का और देवर बबुआ के कहूँ घूमे टहरे खातिर भेज देवा जाए। ई भौजी भी ना आगाही मारत ही। या हमरे दुनो जने कबो बातचीत नहीं करतन, कबो बैठ के एक लगे खाना नहीं खाएन, या हमरे सबका अकेले घूमे टहरे के भेजत ही। ये बड़का दुलहिन, जहाँ मन तहाँ जाए, कौनो रोक छेक नाई बाटे, घूमे टहरे, लेकिन हमें जल्दी से जल्दी खुशखबरी सुनावे। हमें भी अपने छोट बेटा पतोह के, चाहे लड़की चाहे लड़का, हमें अपन नाती पोता देखे के बाटे बस। अरे सासू अम्मा, घूमे टहरे के भेज देबू तब बहुत जल्दी तुहें खुशखबरी मिल जाई। हाँ, ओका कहालिन हनीमून। आजकल शादी ब्याह जब हुअत है नया नया ना, तो सब हनीमून मनावे जात है, तो इनके लोग भी जइहें हनीमून मनावे, तो बहुत जल्दी खुशखबरी मिली। सही में रे बड़की दुलहिनिया? तब मने और का सासू अम्मा, भेज दो, भेज दो, जितना जल्दी हो सके ना, इनके दुनो जन के भेज दो घूमे टहरे खातिर। ए बेटवा, तब जहाँ तोहन के जाए के बाटे ना, टिकट कटाई लो, बिहान के बिहाने चला जाओ, जाओ घूम टहरी आओ, जाओ। अरे अम्मा, ई भौजी भी ना कुछ भी बोलत ही। का कुछ भी बोलत ही? ठीक तो बोलत बाटे। जा तोहरे दुनो परानी घूम टहरी आओ, ओकरे बाद फिर आओ, हमें खुशखबरी सुनाओ। हाँ हाँ सासू अम्मा, जरूर खुशखबरी सुनइहैं। एक काम करो सासू अम्मा, आप चलो, हम आपका खाना लेके आवत है निकाल के। ठीक है दुलहिन। छोटका, खाना होई गवा तो लाओ परस दियो, अम्मा के ले जाए दे दी। जेठानी जी, आप जाओ, हम परस के ले जाए के अम्मा के दे दी थे खाना खाए के। ठीक है, चलो हमहू चली तब गैया भैंसिया के पानी नहीं दे आई पिए के। अम्मा के जाओ तू अपना दे दियो खाना खाए। ठीक है। अब का होई? ई तो भौजी और अम्मा मिलके हमन के घूमे के भेजत बाटी, और यहाँ हमरे सब दूसर ही कुछ प्लान करा जात बाटे। अब का करबू? देखो जी, आप टेंशन ना लियो, कहूँ हमरे सब ना जाब घूमे टहरे, हम ही लागे जाई थे, सासू अम्मा से बात करी थे, और आपके जौन शादी करावे के बात किए ही ना, आपसे वादा किए ही, उहू के बारे में हम बात करी थे। लेकिन अम्मा से ऐसे डायरेक्ट शादी के बारे में कैसे बात करबू? हैं? अम्मा मनबे ना करिहैं। अब शादी हमार तोहरे साथे होई गवा तो वो दूसरा शादी कैसे हमार करइहैं? करइहैं, करइहैं, एकदम हंसी खुशी बैंड बाजा बारात के साथे आपके शादी होई और करइहैं धूमधाम से। टेंशन ना लियो, हम जाइत अम्मा से बात करीत है। हमार बेटवा पतोह जइहैं हनीमून मनावे, तब अइहैं खुशखबरी हमें सुनइहैं। अब हमहू फिर से दादी बनबे, हमरे घर में सोहर होई, गाना होई, बजाना होई, हमरे आंगन बीच उठी सोहर, बड़ा खुशी होई, बड़ा खुशी के दिन रही। सासू अम्मा। हाँ छोटका पतोहा, ले आयो खनवा, लाओ लाओ खाई ले। लियो अम्मा, खाई लियो। ये पतोहा, जा तुहू खाए पी लिया, ओकरे बाद में ना अपन कपड़ा लत्ता कुल बैग वैग में धइके तैयारी कराओ, हनीमून मनावे जाए का हमरे बेटवा के साथे। सासू अम्मा हो, हमें आपसे कुछ बात करे का है। का बात करे का दुलहिन? नया साड़ी वाड़ी कपड़ा वपड़ा खरीदवावे का बाटे, तो बड़की दुलहिन के लियाइ ला जाओ बाजारे से, खरीदवाइ ला जौन तुहे लेवे का बाटे। जाओ, यहाँ का बात करे बा, का पूछे के बाटे? जा दुलहिन जाओ, जौन तुहे लेवे देवे के बा ले लियाओ। नहीं सासू अम्मा, ऐसन कोनो बात नाई बा, हमें कुछ नाई चाही। हम तो कुछ और बात करे वाली है आपसे। कुछ और बात करे का है? उ का दुलहिन, घूमे जाए से पहिले हमें खुशखबरी सुनाए वाली है का? हम दादी बने वाली है? सासू अम्मा, जौन खुशी आप हमरे में हेरत हो ना, उ खुशी हम आपके कब्बो नाई दे सकतन। अरे दुलहिन, खुशी नाई दे सकती हो? काहे नाई दे सकती हो? जब से आई हो तब से खुशियाँ तो दियत हो, बस खाली पोती पोता का एक बार हमें चेहरा दिखाई दियो, देख ली, उ खुशी हमें दे दियो, और हमें कुछ नाई चाहिए। उहे तो सासू अम्मा, हम आपका खुशी नाई दे सकतन, हम आपके पोती पोता का चेहरा नाई देखा सकतन, हम आपके दादी नाई बना सकतन सासू अम्मा। हम कबो भी माँ नाई बन सकतन, माँ के सुख हमें कबो नाई मिल सकत है सासू अम्मा। ई कुल का बोलत बाटू दुलहिन? तू अंतर्यामी होई गए हो का? तुहे जौन कुल मालूम बाटे, तू माँ नाई बन सकती हो, हमें दादी नाई बना सकती हो, हैं? ई कुल का बकवास करत हो? सासू अम्मा, जब एक महीना पहले हम दवाखाना चेकअप करावे गए रहन, तो सिर दर्द चेकअप करावे नहीं, इहे कुल चेकअप करावे गए रहन। डॉक्टर का कहना है कि हम कबो भी माँ नाई बन सकतन। अरे दुलहिन, ई कुल का कहत बाटियो? कह दे ई कुल झूठ हुआ है। अरे बाप रे बाप, ई तो अपने ऊपर इतना बड़ा कलंक लियत बाटी हमार शादी करावे के लिए कि यह बाँझ हई, इन्हें लड़का बच्चा नाई होई। सासू अम्मा, ई झूठ नाई, सच हुए। हम कभो भी माँ नाई बन सकतन, हम बाँझ है, ई बाँझ। हे सासू अम्मा, आप कितना सपना देखत ही कि अपने छोट बेटवा के लड़का बच्चा तू देखो, गोदे में खेलाओ, तो हम ई सपना पूरा करे चाहित है। सासू अम्मा, हम चाहित है कि इनके दूसर शादी कराई दियो। अरे दुलहिन, ई का कहत बाटियो? दूसर बियाह कराई दी अपने छोट बेटवा के? अरे तहार बियाह अपने छोट बेटवा के साथे कराए है, गुड्डा गुड्डी का खेल नाई हुआ शादी बियाह कि तू से छूटा उनसे, उनसे छूटा तो इनसे कराई दिए, ठीक है? आ एक डॉक्टर कहे बा ना तुहे लड़का बच्चा नाई हो सकत है, दुनिया में बहुत से डॉक्टर हैं, बढ़िया से बढ़िया डॉक्टर का हम पता करब, तहार इलाज कराइब। हाँ, तू टेंशन ना लियाओ। दाई कुल बोलियो भर ना, दूसर बियाह शादी का है, दूसर बियाह शादी नाई होई हमरे। सासू अम्मा, चाहे जहाँ के डॉक्टर बोलवाए दियो, लेकिन हमरे में कमी बा, हम माँ नाई बन सकित है। हम नाई चाहित है कि हमरे वजह से ये बाप बने से वंचित होई जाए, बाप का सुख ना पावे। ई नाते कहत ही कि इनका शादी ब्याह कराई दियो, जानो इनहू बाप बने का सुख पाई जाए और तुहू अपने पोती पोता का देखे का पाई जाओ। अम्मा, खाए गयू खनवा? तो दवाइया ले आई, खाई लियो। अरे बड़की दुलहिनिया, दवाइया वइया क मार गोली, ई देख तोर देवरनिया का कहत बाटी। का कहती अम्मा? घूमे जाए का प्लान होई गे? कहाँ जाती ही? अरे नाई, घूमे में जाए का नाई प्लान बनावत हई, ये अपने मर्दे का दूसर शादी करावे का प्लान बनावत ही। हाँ? का? दूसर शादी? ई कुल का सुनत है देवर बाबू, देवरानी जी? जेठानी जी, जौन सुनत हो सही सुनत हो। हम कबो भी माँ नाई बन सकतन, यह नाते हम इनके दूसर शादी करावे चाहित है। देवर बबुआ, हे देवर बबुआ, ई कुल का सुनत है? देवरानी कब डॉक्टर के लगे चली गई, चेकअप कराए ली और उन्हें मालूम पड़ गया कि वो माँ नाई बन सकती है। अरे भौजी, एक महीना पहले गए नहीं रहन लइके, नहीं, तब डॉक्टर बोलिस है। हाँ जेठानी जी, डॉक्टर हमें कहे कि तोरे ही में कमी बाटे, हम कबो भी माँ नाई बन सकतन, तो हम नाई चाहते कि हमरे वजह से ये बाप ना बने, ई नाते इनके हम दूसर शादी करावे चाहित है। और सासू अम्मा भी कितना उनके सपना बाटे कि छोट बेटवा के अपने लड़का बच्चा देख लिए, ताक लिए, खिलाई लिए, तो ई सपना हमरे वजह से अधूरा रह जाए अगर जो इनके दूसर शादी नाई हुई तो। अरे छोटका, इतने जल्दी हार मान लिहू का? 2-4-10 साल होई गए तोहरे शादी के, लड़के बच्चे नाई होतिन जौन तू अपने मर्दे के दूसर शादी करावत बाटियो। अरे अबहिन 6 महीना भय बा, सालो भर नाई भय बा, सालो भर। हाँ, जिंदगी नाई तोहार छाई लिए बाटे कि तू अब नाई महतारी बन सकती, कोनो रास्ता नाई है। बहुत से दवाई दर्पण बाटे ई दुनिया में, कुछ न कुछ कई जाई, दवाई दुआ दोनों कई जाई, होइहे लड़के बच्चे। हाँ छोटका दुलहिन, शादी ब्याह के नाम ना लिहू आज के बाद, अपने मर्दे के दूसर करावे का है। हाँ, बड़की दुलहिन सही कहत बाटी, कोनो उमर नाई छाए बाटे, होबे करी आज नाई बिहान 2-4 साल में, 10 साल में। एकरे बाद ना घर में बात नाई चले के चाही शादी ब्याह का है। जाओ अपन अपन सदनी काम करो। डोल जाइत है यहाँ से, डोल जाइत है। बड़ी आइ बाटी बतकही करे। अरे राम रे, बूढ़ा का वैसे बीपी हरदम हाई रहत है, कहूँ चक्कर ओक्कर खाए के गिर ना जाए, उनके बीपी अपे हाई ना होइ जाए। सासू अम्मा! अब का होई हो? अम्मा तो रिसिया चली गए, तू तो कहत रहू सबे खुशी मना के शादी करिहैं। एक बार मनावे में थोड़ी ना सभे ऐसे मान जाई। अरे मनावत मनावत मनिहैं। हम वादा किए ही तहार और ललका के शादी करावे के, तो वादा पूरा करब। तहार ललका तहार होई के रहिहैं। लेकिन तू इतना बड़ा कलंक अपने सिर पे ले लिहू, ई अच्छा नाहीं है। तुहें ई कुल नाहीं बोले के रहा कि हम बाँझ ही, हमें लड़का बच्चा नाहीं होइ सकत है। ई कुल का बोल दिहू तू? हमरे नाते तू इतना बड़ा कलंक ले लिहू अपने सिर पे। सासू अम्मा और आप जौन हमरे परिवार के लिए किहे हो, ओकरे आगे ई कुछ भी नाई बाटे। हमें और भी कोनो कदम उठावे के पड़ी ना, तो उहो उठाइब, लेकिन हम ई शादी करवाई के रहब ललका के और तहार। आप टेंशन ना लियो जी, हम सासू अम्मा के मनाई लेब। ठीक, हम जाइत है, भैया अगोरत होइहैं ऑफिस जाए के लिए। ठीक है। हमें कुछ भी काहे न करे के पड़े, लेकिन ई शादी अब हम कराई के रहब तो कराई के रहब। 10 दिन बाद। बड़की, ए बड़की, तनी एक कप चाय ले आ तो। हाँ अम्मा, लाइत है। ले अम्मा, ले आइन चाहवा, ले पी लियो। ला दुलहिन। सासू अम्मा। हाँ दुलहिन, का भय? सासू अम्मा, जौन हम कहे रहन ओकरे बारे में कुछ सोचियो? देखो दुलहिन, तुसे एक दाई नहीं हजार दाई कहे है कि दूसर बियाह हम अपने बेटवा के नाई कराइब तो नाई कराइब, चाहे भले तोहरे जिंदगी भर चाहे लड़का बच्चा हुए या ना हुए। सासू अम्मा, ऐसे ना करो, पाप का घड़ा हमरे ऊपर ना बांधो। हमरे वजह से वे बाप बने से वंचित होइ जइहें, ये अपने आप का हम कब्बो माफ नहीं कर पाइब। सासू अम्मा, आप नहीं चाहते कि आपके छोट बेटवा के भी लड़के बच्चे हुए, उन्हें सब पापा पापा कहि के बोलावे, तोरे घर आंगन में किलकारी बाजे, घर आंगन में सोहर हुए, नाच कूद हुए। हाँ सासू अम्मा, तू अपने बेटवा के खुशी के लिए नहीं कह सकती हूँ? अरे छोटका दुलहिन, हमहू चाहित है कि हमरे बेटवा के लड़के बच्चे हुए, उहो बाप का सुख पावे, लेकिन ऐसे कैसे हम दूसर बियाह कराई दी, हैं? मने तोहरो कोनो इच्छा बाटे, तोहरो कोनो सपना बाटे कि नाई बाटे, हैं? तोहरे रहत हम दूसर शादी अपने बेटवा कराई दी, ता सौतन ले आई? सासू अम्मा, हमें कोनो फर्क नाई पड़त है। अगर शादी उनका नाई करेबू ना, तब हमें फर्क पड़ी, हम खुश नाई रहबे। लेकिन अगर उनके शादी कराई देबू तो हम बहुत खुश रहबे। हमें जब कोनो फर्क नाई पड़त है कि हमरे सौतन आई, तो आप लोग इतना टेंशन ना लियो। अम्मा हो, जब अपने मर्दे के शादी करे पे लपटियाई गए बाटी, जब इन्हें कोनो नाई फर्क पड़त बाटे, तो अपने लोग के काहे फर्क पड़े, हैं? और एक हिसाब से सोचो तो सहिए बाटे, देवर बबुआ इनके नाते बाप ना बन पइहैं। अगर दूसर बियाह होइ जाई तो बाप बने के कम से कम सुख तो पाई जइहैं। बुढ़ापा के सहारा तो केउ होइ जाई उनके, हैं? लड़के बच्चे नाई रहिहैं तो के बुढ़ापा के सहारा बनी? हाँ सासू अम्मा, जेठानी जी भी तो सही कहत बाटी। अगर लड़के बच्चे उनके नाई होइहैं तो बुढ़ापा के सहारा के बनी उनके, बताओ के बनी? मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। अरे दुलहिनिए, अगर हम मानो जाई अपने बेटवा का दूसर बियाह करावे खातिर, तो के करी हमरे बेटवा से बियाह, हैं? शादीशुदा लड़का से के बियाह करी? कौन महतारी बाप अपने बिटिया का बियाह करिहैं दोहला लड़का से? सासू अम्मा, ओकर टेंशन ना लियो, शादी करावे के हमार जिम्मेदारी बाटे। हमरे नजर में एक लड़की ही, हमार सहेली हो सहेली, अगर हम कहब ना तो उ तुरंत मान जाई ई शादी के लिए। अच्छा ठीक है, तब बोलवाई लो उनके महतारी बाप का लड़की का भी, हम देख ताक लिए, अगर उ लड़की मान जात बाटी तो हम राजी है, लेकिन छोटका दुलहिन, हम तोहरे वजह से ही दूसर बियाह करावत है अपने बेटवा के, नहीं तो हमार मन अबहिन भी नहीं बाटे। Thank you सासू अम्मा, thank you, thank you इनके दूसर बियाह करावे के लिए। हम अब्बे जाइत है, फोन कइके बोलित है कि बिहान के बिहाने आओ सब है, हमार घर दुआर और हमरे परिवार से मिल लियो और लड़की के भी यहीं पे बोलवाए लीत है। ठीक है दुलहिन, जाइत है, हम फोन कइके बताए दीत है। बाप रे बाप, कौने माटी का ये मेहरारू बनी है दादा। कौने मर्दे अगर पराई मेहरारू के तनी भर ताक लियथिन, हैं, बतुआई लियथिन, तो मेहरारू के करेजा बरत है कि कैसे बोलिन, कैसे बतुआनिन, कैसे ताकिन। आ ये कौने माटी के बनी है दादा, अपने मर्दे का दूसर बियाह करावे में केतना खुश होत बाटी, जैसे लागत बाटे जन्नत पाई गई, इतना खुश होई गई। दूसरे दिन। देखा बहिन जी, हम राजी है तोहरे शादीशुदा बेटवा के साथे अपने बिटिया के शादी करे के लिए, लेकिन हमार कुछ शर्त बाटे। अगर हमार शर्त मान लेबू तो हंसी खुशी से हम अपने बिटिया के शादी कराई देब तोहरे बेटवा के साथ। अरे मैया, ये अम्मा बहिन जी? देखा बहिन जी, हमरे आगे पीछे केहू बाय नाई, हमरे मर्द भी नाई बाटे कि हमरे बिटिया का अगर कोनो तकलीफ होई तो हमरे बिटिया का संभाल लिहे, ना हमरे कोनो बेटवा बाटे, हमरे बस ये खाली बिटिया ही, हम महतारी धिया खाली हई। अगर हमरे बिटिया का आज नहीं बिहान कोनो दुख तकलीफ होई या तोहरे लोग घर से निकाल दियो, तो के हमरे बिटिया का संभारी? यही नाते बहुत सोच समझ के बहिन जी हम फैसला लिए हई कि तोहरे जितना घर बाटे, जितना खेत बारी बाटे, ओकर आधा हिस्सा हमरे बिटिया के नामे लिख दियब, तब हम अपने बिटिया के शादी कराई दियब। हाँ? काउ कहत बाटू बहिन जी? जितना घर दुआर खेत बारी बाटे, ओकर कुल आधा हिस्सा तोहरे बिटिया के नामे लिखाई देई? हाँ बहिन जी, कल का हमरे बिटिया का सताओ, ओका घर से निकालो, तो हमार बिटिया कहाँ जाई? यही नाते हम कहत हई कि जितना प्रॉपर्टी बा, ओकर आधा आधा हिस्सा हमरे बिटिया का कुल नामे करो, तब हम राजी हुअब। अरे बाप रे बाप, मोटका के कुल किए धरे पे पानी फिर गए। अब अम्मा नाई मानी, नाई मानी, ई शादी कबो नाई हो सकत है अब। देखो बहिन जी, हमरे दुई बेटवे हइन, तो हमरे दोनों बेटवन के बराबर हिस्सा मिले के चाही ना। तो जितना हमरे छोटका बेटवा के हिस्से में आई, वही में हम तोहरे बिटिया के नावे लिख दियब जर जमीन खेत बारी। चलो ठीक है, मंजूर है हमें, लेकिन शादी के पहले हमरे बिटिया के नावे होइ जाए के चाही, तब शादी होई। हाँ ठीक है, होइ जाई। हाँ चलो, सब कुछ ठीक होइ गए। अब हमार ललका के हमसे शादी होइ जाई। हाँ बहिन जी, दूसरा शर्त ई है कि तोहरे जौन छोट बेटवा के पहली मेहरारू हई, उ शादी हुए के 10 दिन पहले ही घर छोड़ के चली जाए। हमरे बिटिया के आवे से पहले ना वो यहाँ घर में नाई रहे के चाही। का कहत बाटी बहिन जी? हमार पतोहिया घर छोड़ के चली जाए तोहरे बिटिया के आवे से पहले? नहीं, ई नहीं हो सकत है, ई शर्त हम नहीं मानब। सासू अम्मा, हमें मंजूर है, हम शादी हुए के पहले ही घर छोड़ के चली जाबे। कौनो भी महतारी ई नाई चाही कि ओकर बिटिया ओकरे सौतन के साथ में रहे, तो उनके सोच भी और उनके कहना भी सही बाटे। हम चली जाबे शादी हुए से पहले। अरे दुलहिन, ई का कहत बाटिउ, हैं? पगलान अगलान हू का? हाँ, हम तुहे नाई जाए देबे घर से। चाहे शादी हुए हमरे बेटवा के दूसर और चाहे ना हुए, हम नाई जाए देब तो नाई जाए देब तुहे घर से। हाँ देवरानी जी, ई शर्त नाई माने के जरूरी बाटे। अरे ए बेटवा दहिजरा के पुतवा, ते का खड़ा बाटे मुँह में दही जमाई के? बोल नाई पावत बाटे कि ई शर्त हमें नाई मंजूर बाटे, हैं? ते का चाहत है कि चली जाए हमार पतोहिया घर छोड़ के? हमें त ऐसा लागत बा, ते ही चाहत है कि हमार दूसर बियाह हुए। अरे नाई सासू अम्मा, ये नाई चाहतिन कि इनके दूसर बियाह हुए, उ तो हम ही करावत है ना, तो हमें मंजूर बा ना सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हम आपसे मिलब जुलब करब, आप हमार टेंशन ना लियो, इनका शादी करावे के लिए ई शर्त मान जाओ। लेकिन कहाँ जाबू तू मोटका? ए जी, हमार टेंशन ना लियो। सासू अम्मा, गुस्सा थूक दियो, मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। हमार देवरानी जी बहुत जिद्दी ही, आपन जिद मनवाई के रहिहैं। मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। ठीक है, मंजूर बाटे, लेकिन जब चाही तब हमार पतोह हमरे घर में आई के 10 दिन, 5 दिन, महीना दिन रह सकत ही। हमेशा के लिए हम अपने पतोह का घर से नाहीं निकाल सकते हैं। 10 दिन, 1 महीना नाहीं रह सकती। तू ज्यादा मोहात हो तो 1 घंटा, 2 घंटा बहुत होइगा तो 4 घंटा, ऐसे ज्यादा घर में नाहीं रहे दियो बाय। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हमरे सबके मिले मिलावे के रही तो हम घरहू नाहीं आइब, हम बाहरे बोलाई के सासू अम्मा से मिल लेब, आप टेंशन ना लियो। ठीक है, तो शादी का तैयारी कराओ। आज के 15वें दिन के बाद बिटिया के अपने हम दुलहिन बनाई के तोहरे घर के पतोह बनाई दिया बाय, तो हमरे सब चली था। चलो बिटिया। चलो छोटका दुलहिन, खुश भइउ अपने मर्दे के दूसर बियाह तय तमाम कराई के, हैं? अब 15 दिन बाद बाटे तोहरे मर्दे के शादी। हाँ सासू अम्मा, बहुत खुश है। चल ले बड़की दुलहिनिया, तैयारी यारी करब शादी बियाह का। चल। हाँ अम्मा, चला। ए जी, अब अपना का खड़ा बाटे? जाओ, शेरवानी उरवानी खरीद के लेके आओ, जूता उता, टोपी उपी कुल खरीद के लेके आओ। दुल्हवा बन के जाबो ना अपने ललका के आने। पता नहीं काहे हमें अब अच्छा नहीं लागत बा ई कुल कई के। हमें ऐसे लागत है कि हम तोहरे साथे गलत करत हई। तू खुश है ई शादी से? अरे, अब शादी के दिन ठिकाना पड़ी गए, तहार ललका तहार होए वाली है, यही से तहार जियरा घबरात है कि पता नहीं होए पइहे कि नहीं होए पइहे, यही नाते और कोनो बात नहीं है, टेंशन ना लियो, हम बहुत खुश है ई शादी से। जाओ, जाओ, अब बाजारे शॉपिंग वॉपिंग करो, शादी के तैयारी करो, जाओ। ठीक है। अब हम कैसे बताई कि हमें कितना तकलीफ होत बाटे, कितना दुख होत बाटे। हम नहीं चाहत रहन तुम्हें छोड़े का, लेकिन हम तोहरे खुशी के लिए ई कुल करे के लिए तैयार है। हम बहुत दूर चली जाबे तू से और तोहरे ललका से। एक हफ्ता बाद। मामी सास और बुआ सास, देखो दुलहिनिया खाती पाँच साड़ी आए बाटे डलवा पे जाए खाती। देखो नीक है कलर वलर और डिजाइनिया डिजाइनिया। हाँ दुलहिन, बड़ा सुंदर सुंदर साड़ी बाटे, कलरवा कुल बड़ा नीक है, डिजाइन डिजाइन कुल ठीक ठाक बा, बहुत सुंदर है साड़ी, पाँच ठो बाटे, ठीक है। ए दीदी, भौजी, वह जन देखो अगवा जौन दुलहिनिया के लगा बाटे, झबिया कुल कई के रखा बा, कुल सिंगार पटार के सामान होए। तो देखो ताको वहाँ कोनो चीज के कमी लागत है, हैं? कुल चीज हम अपने जान से रख दिए है खरीद के। बुआ मामी, ई ओरियन देखो, इहे बाटे, इहे कुल कहत ही अम्मा देखे के, तो देख लिया। भौजी हो, कुल ठीक बाटे, कौनो चीज के कमी नाई बाय। कुल अपने हिसाब से जौन किए हो, बहुत अच्छा किए है। दीदी, डलवा चढ़ावे के लिए इहे जेवरा पतिया बनवाए दिए है। हार बाटे, ब्रासलेट, अंगूठी, और झाला बाटे, एक ठो पाउजिया बाटे चानी के, ओका भी चढ़ाई देबे। तो ठीक बा ना दीदी? भौजी, तुहू देखो, ठीक बा? हाँ ननद रानी, ठीक तो बाटे, और का चाही? इतना महंगाई में इतना कम चढ़ावत बाटू डाले पे। हाँ भौजी, ठीक है। बुआ सास, मामी सास और नात रिश्तेदार सब आई गए बाटे। शादी के जोरों शोरों से तैयारी होत है। हमसे अभी कुल नाई देखी जाई। वैसे भी ललका के अम्मा कहे रही दाल शादी के 10 दिन पहले ई घर छोड़ के जाए के, तो हम चली जाइत है। हमसे देख भी नहीं जाई और हम यहाँ पे रह भी नहीं सकते। हमारे यहाँ से जाब सबके लिए भलाई रही, अब हम यहाँ पे नहीं रह सकते। ए बड़की दुल्हनिया, हम का कहत हई कि छोटकी दुल्हनिया का बोलाई ले, उहो देख ताक लिए। अकेले बेचारी घर में घुटत हुई, अपने कमरा में हुई, तो चार मनई में रही तो कभी अच्छा लागी। बुआ हैं और मामी तोहार हैं, सबसे बोली बतुआई तो अच्छा लागी। तो बोला ला, उहो कुल देख देख लिए और सबसे मिली जुली तो नीक लागी। जा। ठीक है सासू अम्मा, जाइत है। रानी जी के हम लेके आइत है बहिने, बोलाई के। माने के पड़ी भौजी तोहरे ई छोटकी पतोहिया के, बड़ी हिम्मत वाली बाटी। पता अपने मर्दे के शादी दूसर करवावत बाटी कि घर के वारिस दे पावे, आए बापे का सुख तोहार बेटवा पाई जाए। कितनी अच्छी, कितनी सोच ओकर अच्छा बाटे, कितना तोहरे सबके बारे में सोचत ही, कितना मानत मोहात ही, कितना अच्छा परिवार मिला रहे, लेकिन तिनी भर खातिर भगवान बिगाड़ दिहिन। हाँ दीदी, इतना माने मोहाए और इतना घर के बारे में सोचे वाली आजकल कहाँ पतुआ मिलत हिन। जौन पतुआ मिलत ही, बस अपने ही बारे में सोचत ही, लेकिन ई परिवार के सुख शांति केम्हा बाटे, उ तहार उ पतुआ हेरत बाटी। हाँ, तहार केम्हा सुख बाटे, तोहरे बेटवा में केतना कहाँ सुख बाटे, उ कुल सोच के ना अपने मर्दे का दूसर बियाह करावत ही कि अगर दूसर बियाह कराई देब तो लड़के बच्चे का सुख पाई जइहैं। हाँ बा दीदी भौजी, सही कहत बाटी, नसीब एक तो तेज रहबे किहन जौन ऐसन पतोह पाए रहन, लेकिन तनी भर खातिर भगवान कुल हमार बिगाड़ दिहिन। आज कौनो काना कोता लड़का बच्चा अगर दे दिए होतिन तो दूसर बियाह करे के का जरूरत रहा हमें। चलो भौजी जाए देब, जौन हुआ था तौन अच्छे के लिए हुआ था, अब का करबू। अरे, ई तो हमार सखी हुए, जौन एक दूसरे से आपन सुख दुख बांटी थे। आज हमार सखी हमें का फोन किए ही कि हमार ऐसन सखी बाटी, जौन आज तक कभो भी कोनो बात छुपा ना है, न एकर हमसे, न हमार एसे। फोन किहे भी, लाओ देखी का बतुआए चाहत ही, का कहे चाहत ही। हाँ, हेलो सखी, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? हमार ठीक है, आपन सुनाओ। का कहत हो? हमार नाई ठीक लागत है? नाई, नाई, बहुत ठीक है, हम एकदम ठीक है। तुम्हें काहे ऐसा लागत है? हमें जानत ही अच्छे तरीके से। बताई दी जौन बात है। अरे कौनो बात नाई, हम का बताई दी तुम्हें? नाई, नाई, कौनो बात नाई है। देखो कसम वसम मत धराओ। अरे सखी ऐसे ना करो, कसम ना धराओ। अच्छा ठीक है, जब इतना कसम किरिया धरावत हो तो सुन लियो हमरे जिंदगी में का चलत बा। ए सखी, तू सही कहत बाटू, हमरे जिंदगी में ना कुछ भी अच्छा नाई होत बाटे, कुछ भी ठीक नाई है। ई देवरानी जी कैसे बतुआत बाटी? ओ का है ना, तू तो रहबे किहू सदिया में, जब हमार सदिया होत रहा, होए वाला रहा कैसे और होई गए कैसे। आगे के तो कुल स्टोरी जनबे करत ही, का भय रहा का नहीं। दहेज के कारण बारात लौट के दुआरी पर से चला गए। मजबूरी में हमारे एरन के शादी भयन के अम्मा कराए दी, हमरे बाप के और हमार इज्जत बचावे के लिए अपने बेटवा से शादी कराए दी, लेकिन इनके बेटवा और जौन हमार मर्द हैं, वो केहू और से प्यार करत रहिन सखी। हमसे शादी तो मजबूरी में कइ लिहे रहिन। हाय, देवर बबुआ केहू और से प्यार करत रहिन, हमरे सबके मालूमे नहीं। शादी कइ के जब यहाँ पे आए, 5-6 महीना तक ये हमसे अच्छे से बात नहीं, कोनो विचार नहीं। यहाँ तक हमसे खाना पानी तक नहीं मांगत रहिन, ना हमरे हाथे कौनो चीज खात रहिन। हमेशा चिड़चिड़ापन, हमेशा गुस्सा, हमेशा झगड़ा करत रहिन। हम तो समझी नहीं पावत रहिन कि काहे ऐसे करत हिन। हम ये सोच के टाल दी, जाए दियो, आज नहीं बिहान जाने माने लगी, हम नई नई है ना, ईस हमें नहीं समझ पावत हिन, नहीं समझ पावत हिन। आज नहीं बिहान समझ जइहें। लेकिन 6 महीना बाद जब हमरे जेठानी के एक ठो लड़का है, स्कूल आवत जात है, जब वो स्कूल से लौट के आइन ना, तो चिट्ठी लेके आइन। चाचा के अपने हेरत रहिन। हम कहन, "बाबू, चाचा ना आइन।" तो बतावे लागिन, "चाची, एक दोस्त चिट्ठी दिए हिन चाचा के, तो चाचा जब अइहें, तो उन्हें दे दिहु।" हमार जीव नाई माना, हम चिट्ठी खोल के पढ़ेन, तो उ कोनो दोस्त नाई, उनके गर्लफ्रेंड ललका रही, ललका, जौन चिट्ठी में उन्हें मालूम पड़ गया रहा कि शादी कइ लिए हिन, तो मिले खातिर बोलावत रही। अरे मोरे मैया, एकरे मतलब देवर बबुआ और ई ललका एक दूसरे के पहिले से जानत वानत हिन। जब ये रात के आइन तब हमें इनने चिट्ठी दियन, इनसे बात कियन कि हमें सारा सच्चाई मालूम पड़ गया है। अब हमें मालूम पड़ा कि अपना हमें काहे नहीं जानत मानत हो, काहे नहीं मोहात हो, काहे नहीं अच्छे से बात करत हो। हम जान गए तोरे जिंदगी में केउ और है। फिर दूसरे दिन डॉक्टर के बहाना, दवाखाना के बहाना इनके साथ में हम ललका से मिले गए रहन। और ललका और इनके दोनों जन से हम वादा कियन कि तोरे दोनों जन के हम शादी कराई, काहे कि ई परिवार के ना हमरे ऊपर बहुत एहसान है, हमरे परिवार के और हमरे लिए बहुत एहसान कीन, जौन हमरे महतारी बाप का और हमार इज्जत बचाइन। बारात लौट के गए और हमें आपन पतोह बनाए के ई घर में लेके आइन, हमारी इज्जत बचाइन। यह लिए हम इनके दोनों जन के शादी करावे के लिए दोनों जन से वादा कइ दिहन। हे सखी, अब शादी 10 दिन बचा है, शर्त बाटे कि शादी के 10 दिन पहिले हम ई घर छोड़ देई। तो आज हमार उ दिन आइ गई, दिन आखिरी बाटे ई घर में। सखी, हम ई घर छोड़ के जाइत है, हम अपन वादा पूरा किहन, हम जाइत है ई घर छोड़ के। आई माय गॉड, ई तो हमरे देवरान के साथे बहुत गलत होत बाटे। ऐसे हम ना होए देबै, ना होए देबै। हम ही लागे जाइत है, सारा सच्चाई सासू अम्मा के बताइब कि देवरानी जी बाझिन नाई है, कौनो डॉक्टर वॉक्टर के नाई देखाई है। ई तो देवर बबुआ के ललका से शादी करावे के लिए इतना झूठ बोली है। सासू अम्मा, हे सासू अम्मा। का भले दुल्हनिया? बोलाए नहीं छोटकी दुल्हनिया का? अरे अम्मा, बहुत गलत होत बाटे, बहुत गलत होई जाई अगर ई शादी होई जाई तो। हमरे देवरान के साथे बहुत गलत होत बाटे सासू अम्मा। अरे बड़की, का गलत होत बाटे? ओकरे कुल रजामंदी से होत बा ना, काहे ते इतना हड़बड़ान है? हम जबरदस्ती अपने बेटवा के बियाह थोड़ी ना करावत हई, उन्हीं का दुल्हन ना रटे रही बियाह कराओ, बियाह कराओ, तो होत बा ना बियाह। हाँ सासू अम्मा, छोटकी के कहे पे ही बियाह होत बाय। छोटकी झूठ बोलिस कि हम बाझिन हई, हमरे लड़के बच्चे नाई हो सकत हिन। बात कुछ और बाटे सासू अम्मा। का? का कहत है बड़की दुल्हनिया? छोटकी दुल्हनिया बाझिन नाई बाटी, बात कुछ और है? हाँ, हाँ सासू अम्मा, बात कुछ और है। कौन बात है दुल्हनिया, बोल। हे मामी, देवर बबुआ कौनो लड़की से प्यार मोहब्बत करत रहिन। सासू अम्मा तो शादी में लइके गए रही देवर बबुआ का। बारात लौट के चला गए तो देवरानी जी से उनके शादी होई गए अचानक। अब यहाँ पे जब देवरानी जी आई, अब उन्हें जानत मानत नाई रहिन देवर बबुआ, हमेशा उनसे चिढ़ा रहत रहिन, गुस्से में रहत रहिन। देवरानी समझ नाई पाई कि का बात बाटे। तो दुल्हन कैसे समझी कि का बात है? अरे बुआ, उ तो एक दिन कलुआ स्कूल से आवत रहा मालूम, और लड़किया कहूँ मिल गए तो ओका चिट्ठी उट्ठी लिख के दिहिस कि अपने चाचा का दे दिहु। अब उ कलुआ आए अपने चाची का दे दिहिस कि चाचा का दे दिहु, कोनो उनके दोस्त चिट्ठी लिख के दिया बाटे। अब उनके चाची खोल के पढ़ लिही, जान गई कि दोस्त नाई तो दोस्ताइन बाटी। सासू अम्मा, एक दिना जौन दवाखाना जाए के बोलत रहिन कि हमार मूड़ पिरात बाटे, जाइत है चेकअप करावे, उ दवाखाना अभाखाना नाई, दोनों परानी गए रहिन उ लड़किया से मिलाए। जब मिले गई ना छोटका, तो दोनों जन से वादा कइ दिही कि हम तोहरे दुनो जन का शादी कराई देबै। और वादा कइके आई, तब उहे आई के घर पे बोलत रही कि हम बाझिन है, इनके दूसर बियाह कराई दियो। केतना मनाई धनाई है सासू अम्मा तुहैं देवर बबुआ का दूसर बियाह करावे का लिए। सासू अम्मा, उ लड़की केउ और नाई, जेसे शादी होत बाटे ना देवर बबुआ का, ई ललका, ललका ई हुआई। अम्मा, रोक लियो, रोक लियो ई शादी, ई शादी ना होए दियो, नाई देवरानी के साथे ना बहुत अन्याय होइ जाई। एतना अच्छा परिवार अपने हाथ से छूट के चला जाई सासू अम्मा। देवरानी जी अपन बोरिया बिस्तर बांध के हमेशा हमेशा के लिए ई घर छोड़ के जात बाटी। रोक लियो सासू अम्मा, रोक लियो, एतना अच्छा परिवार जाए मत दियो। हाँ दीदी, एतनी अच्छी तहार छोटकी पतोहिया बाटी, केतना सबके बारे में सोचत ही। बताओ, तोहरे लोग के खुशी के लिए वो आपन मर्द, आपन परिवार त्याग दीस। जौन लड़की, तो सोचो अपने परिवार के लिए काव काव कइ सकत ही, सबके खुशी के लिए काव काव कइ सकत ही। तो ऐसन परिवार और ऐसन लड़की ना, अगर हेरबू दिया लइके तबो ना मिली। तो ई शादी रोक लियो और आपन परिवार बचाई लो दीदी। हाँ दीदी, बचाई लियो आपन परिवार। ऐसन लड़की सही में नाई मिली। आजकल कहाँ ऐसन धिया पतोहिया मिलत हिन जौन अपने परिवार के बारे में एतना सब कुछ सोचा है। ए अम्मा, सब कुछ तैयारी ठीक ठाक बा ना, कि कुछ और काम वाम बाटे? काम है तो बताओ। अरे अम्मा, कैसन मारत है? का भय? काव कह दिहन हम? नती गाड़ू, तुहाँ काली भगवती माई उठाए के पहनावत पनावत लइके चली जाए। एतना स्वार्थी है रे ते, हैं? खाली अपने बारे में तो सोचत है। काव कह दिहन अम्मा? कैसन ते स्वार्थी वार्थी हमें बोलत है, हैं? एतना बड़ा कांड किया है दहिजरू के पूतू, पूछत बाटे हम कौन स्वार्थ किया है? तहार बियाह भय, चाहे कौनो परिस्थिति में भय, भय तहार बियाह तो वहीं खुश रहो, हैं? कि अपने स्वार्थ के लिए तू दूसरे के दिल दुखाइबो, दूसरे के तू परेशान करबो, दुख में डलबो। कैसन कुल काव बोलत है अम्मा? हमरे कुछ समझी नाहीं आवत है। अरे नास पीटू, चलो दुल्हनिया तोहरे खुशी के लिए आपन सब कुछ सुख चैन कुल त्याग दिहिस, लेकिन तोका तो समझे के चाही, अक्कल बुद्धि लगावे के चाही कि नाहीं कि जौन लड़की हमरे खातिर एतना सब कुछ त्याग कर सकत ही, तौन हमरे और हमरे परिवार के लिए का कर सकत ही। हमें केतना मानत मोहात ही, हमरे परिवार के केतना मानत मोहात ही, अक्कल लगइबे कि नाहीं लगइबे, हैं? हमें सारा सच्चाई मालूम पड़ गया बाटे बेटवा, तू प्यार मोहब्बत में पड़ा बाटे। अरे वो प्यार मोहब्बत बस 4 दिन के बाटे, चार। और जौने लड़की के साथे तहार हम शादी किए ही ना, अगर ओकरे साथे अच्छे से रहबो तो बहुत खुश में रहबो, ठीक है? अरे जौन लड़की आपन सब कुछ त्याग दिहिस तोहरे खुशी के लिए, सोचो उ तुहें केतना मोहात ही, केतना प्यार करत ही, जिंदगी भर तोहरे खुशी के लिए कुछ भी कर सकत ही। हाँ देवर बबुआ, देवरानी जी बहुत अच्छी हैं, अगर उनके साथ में तोहार जीवन बीती ना तो बहुत अच्छे से बीती। ई 4 दिन के चांदनी होत ही, फिर अंधेरी रात होत ही। प्यार वार के चक्कर में पड़ा वड़ाओ ना। तहार शादी बियाह हमरे सब कराई देतन, लेकिन देवरानी जी भी बहुत अच्छी हैं। चाहे परिस्थिति चाहे जौन रहा हुआ, तहार शादी भय तो उ तहार धर्म पत्नी हुए, तो आपन भी धर्म निभाओ, वो तो आपन धर्म निभाई। एतना सब कुछ आपन त्याग दिही तोहरे खुशी के लिए। तू खुश रहो देवर बबुआ, एकरे लिए घर भी छोड़े के लिए तैयार होइ गई, तहार दूसर बियाह करावे के लिए तैयार होइ गई। तो तू ही सोचो देवर बबुआ, तोहरे लिए काव काव कइ सकत ही। हाँ भौजी, हमें भी अच्छा नाहीं लागत रहा, लेकिन हम समझ नाहीं पावत रहे। अम्मा, भौजी, तोहरे लोग हमार आँख के पट्टी खोल दियो, हमें समझ में आई गया बाटे। हमरे लिए इहे बेस्ट बाटी, हम ई शादी नाहीं कर सकतन। देवर बबुआ, रोक लियो, रोक लियो देवरानी का, वो तो हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के जात बाटी। नहीं, नहीं, हम नाहीं जाए देब भाई, हम नाहीं जाए देब मलकिन का। जाबो रोकबो कि चली जाई तब रोकबो? हाँ, हम जाइत है। मलकिन, मलकिन, रुक जा मलकिन। अरे जी, हमें काहे रोकत बाटे? शर्त भुलाई गयो का? ललका के अम्मा काव कहे रही कि 10 दिन शादी के पहले हमें ई घर छोड़ के जाए के पड़ी, तो हमें जाए दो, हमें काहे रोकत हो? अगर हम रुक जाबे तो शादी में कोनो अड़चन ना आई जाए। मलकिन, ई शादी हमें करही के नाई बाटे, हम नाई करबे ई शादी। हम तोहरे साथे बहुत खुश रहब, हमें नाई करे का शादी वादी, हमें नाई करे का है। अरे ई का कहत हो जी? ललका तुसे बहुत प्यार करत ही, तू ऐसे नाई कह सकते हो। तुसे ज्यादा नाई मलकिन हमसे केउ प्यार कर सकत है? बताओ, हमरे लिए आपन सब कुछ तू त्याग दिहु, सुख चैन, तो हम ललका से शादी करबे? कबो नाई। हम स्वार्थी नाई बने चाहित है, हमें स्वार्थी ना बनाओ मलकिन, हमें छोड़ के ना जाओ। हाँ पतोहिया बच्चा, हमन का छोड़ के ना जा पतोहिया। सासू अम्मा, मौसी सास, मामी सास, जेठानी जी, सब लोग यहाँ पे। देवरानी जी, सारा सच्चाई हमरे सबके मालूम पड़ गया बाटे। तू बाझिन नाई है, बाझिन के ढोंग कियू है ई शादी करावे के लिए। हमरे सबके सारा सच्चाई मालूम पड़ गया है। देवर बबुआ के खुशी के लिए जौन तू अपने ऊपर एतना बड़ा कलंक लियू है ना देवरानी जी, ई अच्छा नाई कियू, अच्छा नाई कियू। के चाही ना, इनके लिए कुछ करे के चाही ना। यह नाते हम ई कुल कियन है और हम का कह सकी थे एकरे आगे? हमें जौन सूझा, जौन समझा, उहे हम कियन। आप लोग के जेमा खुशी रहा, इन्हें जेमा खुशी रहा, हम उनके खुशी देवे चाहन। पतोह, कहूँ जाए के जरूरत नाई बाटे, ई शादी नाई हो सकत है। हाँ, तोहार शादी हमरे बेटवा के साथे भय है, तू ही हमार पतोह हो, और केउ नाई पतोह बन सकत है हमार। हाँ, हाँ मलकिन, हम शादी नाई करबे, तू ही हमार धर्म पत्नी हो और तू ही रहबू और केउ नाई। लेकिन सासू अम्मा, लड़का तो इंतजार करत होइहैं ना इनके कि बारात लेके अइहैं, हमें दुलहिन बनाए के ले जइहैं। और यहाँ पे भी सब शादी का तैयारी हो चुका बाटे, ऐसे कैसे मैन वक्त पे शादी कैंसिल कई देबो सब है? कहीं जौन यहाँ पे शादी का व्यवस्था भय बा ना, उ कुल होई, शादी जरूर होई, लेकिन लड़का से नाई, तू से हमरे बेटवा के शादी होई। लड़का से तो हम निपट लेब, तू टेंशन ना लियो। तुहें अब टेंशन लेवे का जरूरत नाई बाटे। अब तोरे जीवन में जितना गम रहा ना, सब खतम होई गए। अब तोरे जीवन में खुशी का दिन आई, खुशी का। अब ई शादी होई और तू से होई, तू से।